कपड़ा धोए के डार, देखो घाम खुला है। काल की तरह देर न करे कि 10 बजे कपड़ा धोए के डार, सुखबे न करे। का करतू राम सहाय की अम्मा? अरे बच्ची, बैठी हनी। अच्छा, सुनन है कि पतोहिया आई है। कसक सुनि लिहो बच्ची कि पतोहिया आई है, कइके मुँहे सुनेउ? अरे बच्ची, गाँव मा सुन लीना है, कऊ कहत रहा। अच्छा, अबे तो नहीं आई है, आई तो है लागत है। हाँ हाँ, आई है। कहत रहे बहिनी, चाय बनवा देतू, मजे से पिया जात है। अच्छा, चाय पीहो। अउ कहित बहिनी कि कोटा से ले आई कि नहीं राशन वासन? कहाँ लावे गएन, 75 दई दौड़ावत तबहिनो नहीं देती। जा तू ले आउतू जाए, मिल जात है। अरे गएन रहा तबहिनो तुमका बताई नहीं, ऐसे चली जाइयो ना पूछियो कि आ चली लावे। अरे वही खातिर तो पूछे आन है कि चली हो। अब का जाई, कहूँ दूसरे गाँव से पूछ लिया जाए मनई से, तो चली जाओ, कहूँ से ले आओ जाए। बहू, ओ बहू, चाय बना के ले आओ, काकी आई हैं। हाँ मम्मी जी, अबे लेके आ रहे हैं। बच्ची, तुम्हार पतोह तो बड़ी नीकी है। अउ का बच्ची, सुनन रहा कि तुम्हें दुलहिन के बेटवा भवा। हाँ, बेटवा ना है, बिटिया है, भय है। अच्छा, निकासन का नहीं बोलायो, बेटवा होत तो बोला लेतू है ना। अउ का, बेटवा होत लड्डुओ बाँटित, बिटिया भय से का होई? काकी, पाए छुई। बनी रहा बिटिया, खुश रहो। लियो अम्मा काकी, चाय पी लियो दोनों जने। बच्ची, तुम्हार दुलहिन बड़ी अच्छी चाय बना लियत। हाँ, बढ़िया बनाइसी है। कहाँ बच्ची सुबेरे सुबेरे गई रहे? कहूँ नहीं दीदी, अम्मा के चाय दिए गए रहे, और बगल की काकी आई रहे, उनका दिए गए रहे। अच्छा छोटकऊ, हमका तो कबो नहीं चाय बनाए के पिया कि एक गिलास दई दी जाए दीदी का। आज वे काकी आई हैं तो उनका दिए चली गई चाय। अब इनका जनतू नहीं कई के स्वभाव है, लड़ाई करवोते हैं तुम्हें शादी के पहले से। पचासन जगह से भेंगी मरवा दिन, कहिन पियत है, गंजेड़ी है, नशेड़ी है। अच्छा दीदी, हमका का पता रही। सुनो एक बात, इनके अपने सास के मिला दियावा करो चीनी, उनके कहीं नमक मिला दियावा करो, तुम्हारा चाय न पीहैं। अच्छा दीदी, हम कहिहैं कि तुमका बनावे नहीं आवत। बच्ची बड़ी चालाकिनी है। अच्छा दीदी, हम जाई जाए घर पर काम कइ ले जाए, अम्मा कहिन ज्यादा बाहर ना घूमा करो। हाँ हाँ, जाओ बच्ची। ए काकी, जाओ घरे, तुम्हार हुआँ बिटिया रोआवत है। नाही तो दुलहिन अबे कनिया में लेके खेलावत रही, रोआवत कहाँ रही, सोआवत रही की? इनके तो हम भगाइन के रहो। अरे नाही काकी, अबहिन देख के रोआवत रहे, उआ नहाती रही हैं, कम से कम एक बाथरूम बनवा दे, वही टटिया ताने हैं, नहाती हैं, सब निहारा करत हैं, आवत जात रस्ता मनई मेहरिया सब। अच्छा अच्छा, जा रहे हैं। के देखी जाए बच्चिया, हमार बिटिया रोआवत है, खेलाई जाए वही का, तुम हियाँ बैठो, काल फिर अइबे, मजे से चाय पिया जाई। हाँ हाँ बहिनी, आयो। हे अम्मा, ज्यादा चुगलहिनी बा, घर पर बैठा के चाय वाय ना पियावा करा, बड़ी हरामिनी है। हाँ हाँ, तो का करी, बोला नहीं ना पे मन से आए के चपक के बैठ गई है, का करी, भगवतो तो नहीं बनत है। याद है अम्मा, जब अपने देवर के उनके शादी रही, कत्ता चुगली करत रही, कहत रही कि इनके हियाँ कौ कमवैया नहीं, कमाए नहीं जात, घूमे कर लफड्डी है, शादी वादी ना करो इनके हियाँ से। हाँ हाँ, कहत तो रही है। तुम्हें इनके बलौतू चाय वाय पियौतू है, भगा देवा करो। का करी, भगौते नहीं बनत आ जात तो। एक बात सुनेउ अम्मा, सब मेहरिया कहती रही कि पहले कहिन कि बेटवा बेटवा तो बड़ी खुश होइ गई, फिर जान के बिटिया तो लेती नहीं, बिटिया खेलौती नहीं, खाली झूठ नहीं कहती रही खेलावे खातिर। और जानेउ अम्मा, न लेती न लेती, कहती सबसे कि हमें बिटिया का बदल दीन है और बेटवा लइ लीन, बिटिया दइ दिए, छूते नहीं ना, खेलौते नहीं ना, परी रोआवा करत देखा करी मगर उठाई ना कनिया में। हाँ, बड़ी झूठी नहीं है, बड़ी हरामी है कोकरी कहूँ के। हाँ, उ का अम्मा। अच्छा, तुम हियाँ बैठो, हम जाई देखिए जा खेत में कोनो बकरी वकरी ना छोड़ दिए, मारे परसन तापन के चरा लिया है खेत। हाँ हाँ, जाओ अम्मा, ठीक जाओ। देखी तो हमार कान्हा पता नहीं कहाँ है, 1 घंटा से होइ गए स्कूल आए, अबे आवा नहीं हमें लगे। कान्हा, ओ कान्हा बेटवा, हियाँ आओ। देखो तुम्हें खातिर अंगूर लेके आन है। काहे मम्मी, काहे बलौतू रहू? अरे बेटवा, हम कहन कि अंगूर लेके आन, खा लियो। लियो, खा लियो, कस के अघाय खावा करो, हमार बेटवा मोटा जाए, सब देख देख अउ जरे। अबे हमार बेटवा अकेल है ना, यही सब जरा करती हैं, अउ खा ले बेटवा ठीक से। हाँ हाँ मम्मी, खा लिया अबे। एक जने कहती रही कि कान्हा के नियत तो हियाँ कौ हइये नहीं ना, तुमहिन बड़े अच्छे लागत हो, यही तरह कहती रही मम्मी। हाँ हाँ बेटवा, ठीक है, ई तरह खाए रही हो ना, बड़े हो जाए तो उ कहिहैं कि मनई कौ देखाते नहीं, नहीं तरह के, अउ जरिहैं हमार बेटवा, खा लियो अच्छे अच्छा खाना। अबे तक तुम्हार चुकबे नहीं भे अंगूर, जल्दी खा ली, नहीं अबे सड़म्फा उती हो। हाँ मो बेटिया, हाँ मो बेटिया, ना रो, ना रो बउआ। चलो देखी, चले दूध कहूँ मिले, तुमका पिया दे बिटिया, ना रोआओ। अरे जल्दी से अंगूर लुकाओ। ए मम्मी, काहे ला अंगूर लुकवा दिहो? अरे देखो तू नहीं ना मांगे वाली आई है, अबे देखी तो मांग ली, जाओ अच्छा तुम ख्याल हो जाए, हम इनसे बैठी हन बतला रहे हैं। ठीक है मम्मी, जा रहे हैं। हाँ जाओ बेटवा, मगर बुला ले तो चले आयो। ठीक है मम्मी। ना रे बउआ, चुप्पे ना बेटवा। का होइगा बच्ची, आ बैठा बाय, तुम्हें बिटिया काहे रो रही? का बताई दीदी, दूध नहीं रहा, तिनी के पियान पेट नहीं भरा, कहत होते तो दइ देतू, तिनी के पियास, माँ बिटिया भूखी है। बच्ची, तुम्हार बिटिया तो बहुत समझदार है, देखो चुपा गए। हाँ दीदी, चुपा गए, का करी, अबे 11:15 बजे घरे जाए के। दूध वूध है तुम्हें किया? हमें किया कहाँ लागत बच्ची, हमें गैया दूधे नहीं देत, हमें पंचक नहीं होत है। नाही दीदी, होत है, देखन वही दिन पीतू रही, बाहरी के रखा रहा। अच्छा, अब तुम हमका बताइयो कहाँ रखा है, कहाँ नहीं रखा रहत है। नहीं तो कही थे हमार कान्हा पी लिया थे, वही के बहुत अच्छा लागत दूध। हमार कान्हा से ज्यादा कहाँ को प्यारा है, ना बिटिया ना बिटिया। अच्छा दीदी, तुम हमका सुनावते कपे कान्हा का? नाही, हम तुमके कहाँ सुनाइत है। हाँ, हम जानी हमन के सुनावतू, का करे सुनावे, जगह सुनावे बड़ा कान्हा नीके नहीं ना है। हम आपे कान्हा के थोड़े ना कहित है। वो तो हम जानते हैं कहीं कहतू, कहीं का नहीं कहतू। ये बहिनी, तुमसे एक हम बात पूछवैया रहन। हाँ दीदी, पूछो। हाँ, कहे तो रहन कि वो कहत रहा कि तुम्हें बूढ़ा बिटिया का नहीं खेलौती, रोआवा करत है। हाँ, नहीं खिलौती हैं, देखो तो करती हैं। तो फिर उठौती नहीं तुम्हें बिटिया का? हाँ, होई दीदी, का करे, लिए चाहे ना लिए, इनके बिना का हमार बिटिया को कनिया ना जाई कहू के। हाँ, हाँ, ये बच्ची का करी, दूध नहीं ना, काल लई लिहो भाई, आज नहीं ना, नहीं दई देत। चल अच्छा, कौनो बात नहीं दीदी, चले जाए, देखे जाए, दूसरा काम कई लई जाए। हाँ, हाँ, जाओ बहिनी, काल आए लई जाए, दूध रखा रही। का कहत रहन कि पौआ भर लगवा ले तू, बढ़िया सुबेरे लई ले आवा करो, शाम का लई ले आवा करो। अरे नहीं दीदी, पैसा कहाँ है, खुदे मांगे से मिल जाए तो खरीदे से का मतलब। बच्चिया तो बड़ी चालाक निकरी है, मांगे का आदत है, काल दई दिया, नहीं दिया, न करबे नहीं काम। जाई देखी जाए दुआरे बैठी है नत्ते दिन से। कऊ है? ओ बच्ची होरी। हाँ, काय काकी, अम्मा गई खेते। अच्छा, अच्छा, ऐसा आन रहे, जाइत है फिर। अरे नाही काकी, बैठवा, चाय बना लाई। अरे नाही, नाही। ये दुलहिन, कहते हैं तुम्हार मनसवा कमात इतने दिन से, कुछ द्यात वात कि नहीं पैसा तुमका, आगे का काम करी, अबे दिए लागी तो। नाही, पूरा होई के हमारे सास के पेट में तो भर दिया था, हमका कहूँ नहीं दियाते, मांगते हैं तब नहीं दियाते। लई लियावा करा, पूरी तनख्वाह ना दियावा करा पे सास का, नहीं तो वह चोरा चोरा रखे रहत, बड़के पतोह के दियावा करत, तुम्हें ले कुछ ना रही। हाँ, बात तो सही कहा तू काकी, अबे तक हमें ध्यान ही नहीं रहा। आवे दियो आज हमें उनका, आज पैसा मांगे थे, लड़के मांगब इनसे। बहुत बेवकूफ बना लीन पंचे हमका। हाँ ठीक, मांग ले, कह दियो आधे पैसा हमका दियो, आधा सास का दियो, नहीं पूरे ले लियो। हाँ काकी, यही तरह करबे। अच्छा चलित है दुलहिन, जौन कहन ध्यान रखे रहो। हाँ ठीक, ठीक, सही कहिन काकी, अति दिन से बैलानी बनी रहन, आवे दियो बताई तिनका। आ गए हो, तनख्वाह मिली क्या तुम्हारी? हाँ, हाँ, उ का आज तो मिले के रही गन तो रहे लावे। तब चुपचाप हमका निकाल के दई दियो, अम्मा का दिए के नहीं है। हर चीज में हम कुछ लिए के है तो जाई उनसे मांगी जाए हाथ फैलाए के। कम से कम हमें लगे थोड़े बहुत रुपया होवे के चाहिए कि ना रहे के चाहिए? ये का आज तो बोल रही है, कोनो बता दिस का कुछ? दे दे तो दे दे, मांग ले जा, कोनो छोटी हो जाइयो का? हाँ, छोटी हो जाइबे, हम नहीं जाए कुछ होगा, पैसा चाहिए तो चाहिए, नहीं तो अलग रह के खाई बने, तुम बेटवा महतारी रहो एक साथ है। द्यात को नहीं द्यात पैसा? काहे के तो इतना द्याब, का कइले हो? हमार महतारी बा ओनावा का तुमका पैसा दिए और तुम कहतू हमका दियो। कह रहन चुप्पे दई दियो, वे चुप्पे रखे रहती हैं। अबे हमार पंचे के लड़के बच्चे हैं, को देखी उनका, जो कम से कम जोड़ बटोर के रखे तो रही हो। बात तो तुम सही न कहतू है, अत्ते दिन से हमका अम्मा बेवकूफ बनाए रही, लियो तुम पैसा रख लियो। अत्ते मिले हैं का पैसा? हाँ, का, कहाँ कतनी तनख्वाह है, तनी तो है। लियो रख लियो, अम्मा से ना बतायो, ठीक? हाँ, हाँ, ना बताइबे। ही देखो इनका देख ले, मैं ये गुलाम अबे तक हमका दियत रहे, आज कमाए लाग ज्यादा तो इनका दई दीन पैसा, देखो इनका। का करी अम्मा, तुमका दई तो ई गुस्साती, इनका दई तो तुम गुस्सातू है। अरे आज रख लिए तो अगले दइयो तुमका दई दिया बे। नाही, नाही, रह दियो बेटवा, तुमहिन खाओ कमाओ, हमें बड़कई खिए खा ले, अब जा बड़कई बापे पतोह खिए। अरे काहे गुस्सातू अम्मा, लई लिहो पैसा, अगले बार लई लिहो तुम। नाही, दिए के नहीं, दिए के तो हमहिन के दियो, नहीं तो हम चले जाब अपने नैहरे, बैठे हियाँ। ये देखो, बोले लगी अम्मा बन के, दूसरी अम्मा आ गई, हमका सिखाई है अब। ए, गुस्साओ ना अम्मा, हम जा रहे हैं खाना खाए। चलो चिंकी की मम्मी, हमका खाना निकाल के दियो, चलो, बहुत तेज से भूख लागी। हाँ, चलो, दे रहे निकाल के। भगवान, हमें बतइए कि आजकल का होइगा है, कोनो सिखा तो नहीं दे कि भर दी से हमका लागत, यही से भी तो बोले लागी। अबे तक तो खुशी रहत रही, कहत रही, "अम्मा, हमका पैसा ना दियो, तुमहिन खर्चा चलाओ घर के।" आके देखो तो बोल रही, कहू आपन नहीं हुआ तो। जेके ऊपर विश्वास करो, वह धोखा दिया तो है। तो दोस्तों, आपको ये स्टोरी कैसी लगी है? I think आप सभी लोगों को अच्छी लगी है। तो प्लीज़ मेरे चैनल को लाइक, शेयर, सब्सक्राइब, कमेंट जरूर करिएगा। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ। तब तक के लिए बाय बाय, जय हिंद दोस्तों।